कहो यार। हाँ भैया। उनके किहाँ तो कहिए तेरहिया रही हो, उनके का नाम बा है? उनके का है? हाँ। तेरहिया काले बा। काले को यार खाना बहुत मस्त मिले थे भाई, अब खाना खाई जात जान ले, कहियो जान जो होत रहे। और खाना बढ़िया बढ़िया खाई दिन जा यार। काहे? बढ़िया खाना खाई जाबा, जौन महंगी महंगी मशीन है ना, पूरा जौन जौन पेटवा में कुल देखत रहत हैं, बहन का खनवा निकाल ले, फिसिया तो लेबे करे, खनवा कुल ले लेबे। कल जौन अल्ट्रासाउंडवा करावे जब ने? हाँ, अल्ट्रासाउंडवा में ना खाली पेट ही मैं जाके खनवा ना निकाल लेता। आखिर इतनी पढ़ाई पढ़े हैं, इतना वहाँ दिमाग बना, जौन बढ़िया बढ़िया खा रहे हैं, कुल निकाल लें। ये कैसे यार? यही मारी मनई खाली पेट जाते हैं ना। ना तो खनवा निकाल लें। पथरी सथरी जौन ना ऑपरेशन करके निकाल लेते हैं, तो खनवा निकाल लें, का का खाए हैं। यही मारे उन्हें खाए पी के एकदम स्वस्थ रहते हैं का यार? हाँ, यही मारे हम बुढ़ाते ना, देखबा तो हमेशा डॉक्टर लोग जवान एकदम मस्त दिखाते हैं, 10 साल बाद देखबा ना, तब जना एकदम वही उम्र पे टिका है। हाँ। कौन बहन का खनवा निकाल लेते हैं, एक बार मनई बहुत चालाक है, दिमाग लगा के जाते हैं, खाना वाना खा के ना जाए, ना बहन का खनवा सारे निकाल लें। भाई, हम खाबे भाई, रख दे, ले जाके रख दे अपने घरे। ए भाई, हम तो जानते नहीं रहे यार कि अल्ट्रासाउंड में खाना मत खा, नहीं मारी जात है। हाँ, वो इनका खनवा निकाल लेते हैं, डॉक्टर देखबा तो हमेशा नौजवान बना रहते हैं। तो बस यार, अच्छा, दिमाग में थोड़ा इनका जान तो गया यार। इनका बेचारू पेट और पीरा था, अल्ट्रासाउंड कराई ही, बड़ा इनके टेंशन में, उलझन में है। एक चालीसा बनाए है, सुना दे इन्हें, है ना? सुनावा, सुनावा। नहीं तो हाँ, सुन ले। सुनावा। हाँ, दोनों जने का स्वागत करी, इतना दोस्त है, बताओ कौनो तो। हाँ, स्वागत करी थे। हाँ। महावीर विक्रम बजरंगी, कचड़ा में रहथिन दोनों संगी। कचड़ा में रहथिन दोनों संगी। ई कैसे है यार? अरे यार, हनुमान चालीसा। चला, हम मारो के बस संगी, हाँ। कह दे, मारी नहीं मार। अब तो अरे अगले बगले ससुर कुल मच्छर काटे बढ़िया कौन? दोस्ती खत्म करत है। कुकुर उकुर कुल यार। गोबरे भैंसी गोबर पर कुल अगले बगले रहत है, कचड़ा में नहीं रहता तो कहीं ऑफिस में रहत है। अरे यार, तो ऐसे बोले चाहे अपने संग। बढ़िया हम लगा कट्टी सुनाओ, बढ़िया, जब दोस्ती कट्टी। हाँ, दोस्ती कट्टी कहत है। हऊ का? अच्छा बैठे तब हमारे दिमाग का टैलेंट था देखा। का? दोस्ती कट्टी करत है। फिर वही सुनाउबे, अरे कचड़ा में रहते दोनों हमार संग। ना, ये दोस्ती कट्टी कैसे करे ना, अब यहू पे खे ना के सुनाई दी। तुम दोस्ती करो या ना करो, ये सरलग कट्टी कह दिहन ना। कहते हैं, हम कहते हैं, तुम दोस्ती करो या ना करो, तुमसे कट्टी किसने की है? तुम दोस्ती करो या ना करो, तुमसे कट्टी किसने की है? और तुम्हारे घर का खाना ऐसा बनता है, मैं सोचता हूँ साला ये टट्टी किसने की है? हाँ? यार, फिर ऐसे बोला यार, ए, बेकार आदमी है यार, ए, बेकार है। आओ सुना यार, आओ सुना दे। अरे भाई, आओ, आओ सुना दे। अरे जर्मी कहिया, आओ भाई।